मानि गएन बिटिया, तुमका मानि गएन, तुम्हार जबान तेज है, अकिलो बड़ी तेज है। कराई दी हमार बेइज्जती, नकटी कराई दी हम। हम न जाबै अम्मा, जब तक हार ई मड़ई के तरे नहीं है बनवाए के लइके, यही लग्गे लइके आवे। भैया, अब हमरी बेइज्जती इज्जत का सवाल है, जाई जाई ही लग्गे हम चाहे जस अपन जौन है व्यवस्था करके लइके बनवा के आई, तब्बे बिटिया का विदा करा के तुम्हरी लई जाबे। अब इनके बात है तो हमरी बात है भाई, चारि मनई हमका का कहिहैं अगर बिटिया न जाई तुम्हारी विदा होई के, तो हमरी तो बेइज्जती है। समधी जी, तुम्हरे आगे हम हाथ जोड़ित है, हमरे बिटिया के तरफ से हम माफी मांगित है। इतना जौन है कि ई भी तो जिद न करे के चाहिए, लेकिन हमरी कुछ परवरिश में कमी रहि गए समधी जी। का करी, बिटिया के लाड प्यार से छोटकी के पाले ना, तब आज का जाए के जौन है कि ई सब देखे के मिल रहा, का बताई। बस समधी जी, अब हमार इलाज तुम्हरे न हाथ में है, तुम्हरे न हाथ में है समधी जी। हमरे पास व्यवस्था होत तो हमहिन इंतजाम कर देइत, लेकिन गरीब गुरबा मनई हम कहाँ से लउबे हार वार, व्यवस्था कर पउबे समधी जी? अब बिटिया विदा करावे के जिम्मेदारी आपका है, हमार लाज समझो आपके हाथ में है। समधी जी, हम बिटिया तो विदाई करउबे, आप काहे परेशान होत, आपका लाज रखबे। हम जाइत ही लग्गे हार लेके अउबे, चाहे हमका कुछ खेती गिरवी रखे के पड़े। अरे बप्पा, बेटा तुम टेंशन ना लिया, तुम हिये रहा, हम अबहिन ही लग्गे बनवाए के लइके आइत। मानि गएन पुनमिया, तोहिका मानि गएन। हैं? हमरे प्यार दुलार का नतीजा ई देखाए रही, आज हमारी बेइज्जती कराए दी हम। समधी जी के सामने हाथ पैर सब जोड़े के परा हमका। ना विदा होई है तो यहू का परिवार का जौन हँसी, और वहू परिवार का हँसी।